बिटिया सेजल, तुमसे कहित है कि तुम रहै दिया परेशान हुए का, मुला कि मन तो नहीं ठाढ़े ठाढ़े तेल लगावत अहा। अबे तुम तेल लगावे लायक नहीं अहा, तेल लगावे लायक हुए तो रोजे हमरे मूड़े मा तेल मीजा करू, थोका करू, लगावा करू। अन्ना मम्मी, हम तेल लगउबे, हाँ, हमार सब सहेली अपने अपने मम्मी के मूड़े मा तेल लगावत, हमहू तेल लगउबे। अरे बिटिया रानी, तोहार सहेली सब बड़ी बड़ी होइ गई है, तुमहिन पंचे तो सबसे छोटी है। चला अच्छा लगावा, लगावा भाई, लगावे के मन है तो ना मना करबे। अबे जब भाई नान के यहाँ लगाए दियत अहा, का जनी बड़ी हुआ तो कही कि सेजल बिटिया तहीं तेल लगाए दियत, का जनी सुना कि ना सुना। नाई मम्मी, हम तोरे तेल हमेशा लगउबे। अच्छा बिटिया हो, लावा तू हमरे लगाए दिया तो हमहू तोहरे लगाए दी। आखिर तोहारो बार तो हमरी तीना हुए के चाही कि नहीं? तोहार बार अबे नान नान है, तेल वेल लगाए जाए अबहिने से, जौने खूब बड़ा बड़ा होइ जाए बढ़िया। अरे भाई सेजल का तो देखा, सेजल का देखा, अबे नान्हिन के यहाँ महतारी केतनी सेवा, अतनी सेवा करे लागी, का जानो। हम तो जानबे नहीं बहन कि सेजल अपने अम्मा के मूड़ हाथ गोड़ सब मींजे खूंदे लागी भाई। अरे चटकीला काकी, बैठा बैठा, अब तुमका हम का बताई, इनका सेजल का कब से तो मिनहा करीत है कि रहा दिया बिटिया, रहा दिया, हम अपने हाथे लगाए लीत है, तो मनबे नहीं करत यहाँ, कहत यहाँ नाही मम्मी, हमहिन लगउबे, हमहिन लगउबे। और जब मिनहा करीत है तो भाई अपने सहेलियन का गिनावत यहाँ हमसे कि हमार या सहेली अपने मम्मी के लगावत, हमार सहेली अपने मम्मी के लगावत, तो हम कहें कि जब भाई ना मनबू तो फिर लगावा का करे का है हमें। अबे लगावत यहाँ काकी, मुला कि अब बड़वार हुए तो का जानी मींजे खूंदे की कही सुनबे न करें। नाही नाही, भले है, भले है मोटका, आदत डाए रहा, आदत डाए रहा यही तीना, तबे तो करिहे, नहीं तो बड़वार होइहे जो कबो करे न रहिहे तो जनिहे का। अच्छा हम नौता दिए आइन ही। नौता है चटकीला काकी की, नौता, हम तो नौते जाबे, ओए ओए हम तो नौते जाबे। अरे हाँ हाँ बिटिया रानी सेजल, आयु जरूर कहिके, तुम तो ना आयु तो नौता सूने लागे, आयु भाई। का है काकी, अबे तो बियाह बर भवा, आज का है, पूजा पाठ तो होई गा है। अरे आज नहीं ना, बिहान यहाँ हमरे वही दुल्हनिया के अपन मुँह देखाई रसम यहाँ है, तो सब केहू कहे कि जा भाई अपन गाँव में नेउत आवा जाए के अपन होई जाए एक चक्कर और नौता कहाँ बार बार अब हुए कहा है आखिरी आए। अब कबो जो ये मूड़न निकासन कुछ हुए हुए तो फिर यही सब हुए, तो फिर नौता हकार हुए, वही के ताई कहे कि मुँह देखाई रसम अपन कई दिन जाए नीके तीना से, वही आई यही बिहान फिर आवत जाओ सबेरे से, ठीक है? जाई देखी ललको दखिनहिया इनके किया कह दी, नहीं तो बिहान कहबे तो कहिए कि नौता आ जाए है, आ जाए दिए आई है। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है काकी, फिर जा नेउत आवा जाए के, नहीं मार घाम होइ जात है, तुमहू का घरे जाए का हुए, अपन दुल्हन अबे नई नई आई है। हम तो नौते जाबे, ओए ओए, हम तो नौते जाबे, ओए ओए। अरे सेजल, तुम तो बड़ी जल्दी बड़ी खुश होइ जात हो भाई, जो काकी नौता दई के गए हैं तो जाए का हबे है। और जिज्जी, का करतू है? अरे कुछ नहीं बहिनी ललका, बैठा बैठा, कहाँ जात यहाँ घमवा मा? कहूँ जात नहीं न जिज्जी, तुम्हारी ठायवा आइन ही, या पूछे कि तोहरे खियाँ आई रही ही चटकीला काकी नौता दिए, अबहीं हमरे खियाँ आई रही, कहत रही ही कि दुल्हनिया के मुँह देखाई रसम यहाँ है, वही हम कहिन कि जाई देखी कानी मोटको खियाँ देहे यहाँ कि नहीं देहे यहाँ, जिज्जी से पूछी, जो भाई देहे हुआ तो अपन जाए लगबे, उनहू के बोला लेब, अपन सब केहू हर जगह साथे जाए थे तो उनहू के साथे जाबे, साथ जाए तो ज्यादा नीक लागत है। वही आए पूछे आइन कि नौतवा पाए यहाँ। हाँ हाँ ललका, अबे जाती नहीं है, अबे ठायवा से हमरे तनी तू पिछड़ गयू नहीं तो बहिन दोनों मिला भेटाइन जाती हो। हमरे ठायवा बहिन आई रही, कहीं कि जाई दखिनहिया खियाँ दई दी, तो वही अब गई ही। अबे घरा जाए के हमरे नहीं देही हैं। कहिया वही सथवा खेतवा कइतिया जात रहीन तो हमसे बतावे लागी कि काल मुँह देखाई रसम धरित है, तो आई जरूर। तो हम कहिन कि अब कहे हबे यहाँ जाई जिज्जी से पूछी जाए, जिज्जी कही कि नहीं कही, और अबे हमरे घरे जाइए, अबे घरे थोड़ा गई हमरे। तो फिर वही सबेरहा 7 वात बजे चला जाए अपन वही ठाई भाई, फिर खाए पिए के बने हुए खावा पिया जाए का घरे मा चूल्हा उल्हा बारा जाए, चूल्हा बारे तो फिर टहल फैल जाए झउआ भे, ऐसे भले वहीं चले हुए बने खाए। हाँ, यह बात ठीक है। अच्छा चलित है, हमहू का जनी दखिनहवा किया बड़कई काकी गई कि नहीं गई। अरे गई तो होबे करिहे बहिनी, जो बेटवा के बियाहे मा तिलकी मा सब काहे मा दखिनाही गए रही ही, खाई पी आपन और दिही लिही तो फिर मुँह देखाई रसम मा नौता काहे के ताई ना दीहे, दीहे तो हइये जो सबका नौता तिहार नौ का नौता थोइहे, चला जोनी बलाए लीन जाए, जो दिहे होइहे तो भाई चलबे करिहे, ना दिहे होइहे तो कौनो बाते नहीं। सेजल तनी तनी हमरे सबके कबो कबो तेल लगाए दिया करा, हम ऐसा अपने मम्मी के जूती रहा तू लगावे मा। सेजल जिज्जी बड़ी भाई बढ़िया बिटिया है, बहुत सेवा पानी तुम्हार अबे से करत ही, बड़वार होइहैं तो पता नहीं कतना करिहैं। या बात तो है ललका, हमार सेजल हमार बहुत सेवा पानी करत, इनका बहुत मिनहा करी थी, रहाई दिया बिटिया, रहाई दिया, अबे तुम पंचे नान के हो, मुला मानती नहीं। अब देख लिया, ठाढ़े ठाढ़े तेल लगावत यहाँ, पहुँचत नहीं यहाँ मूड़े का, मुला की लगावत यहाँ, चला लगाए दिए, और फिर भाई अब यही हबे यहाँ तो यही करबे करिहैं हमरे। भैंसी खाए पे अघान बैठी हैं। अब इनका सब केहू का अपन अंदर लई जाए का है, घाम बड़े करियर एक होइगा। अब तो भिनसरही से एक तो घाम लागे लागत है। ला एक एक ठैया का लई चली, भैया कहिन कि आया हकाए दिया थोड़ देर लागे बस, मुला की भैया ना आवा, नहीं एक चक्कर में सबका खोल दी, हकाए के अपन बांध दी अंदरवा लई जाए के। अब हमका पकड़ पकड़ के एक एक ठैया लई जाए का परी। का दखिनाही तू बच्ची, इतनी दूर हमका दौड़ायू। घरे में कब से ओनाई तहा यह कहती वह कहती कि अब के आवत ही, अब के आवत ही। घरे में ताला लागा है। फिर हम कहिन जाई देखी हरहा गोरू का जरूर कह के चारा भूसा करे नहीं बांधे छोड़े गए होइहैं। जाई देखी अब उन्हीं से वहीं भेंट हुए। अरे काकी, अबे अउते अही, हम अगवा अगवा आइन, तू पछवा पछवा आयु। अबे तक का घरे में तो रहिन, तो हम कहिन अब घाम होइ गया है, जाई अंदर बांध दी जाए भैंसियन का, वही बांधे आइन भैया। कहूँ चला गा हुए ताला वाला बंद करके घूमे खेले। कहिन कि चल भैंस हकाए दे, भैंस हकाए ना आइस और घूमे चला गा है। और जवन है कि यही भैंसियन का अंदर करे आई काकी, कहे कौनो मतलब रहा का? नाही, कौनो वही दिना के मतलब नहीं रहा है। वही दुल्हनिया के मुँह देखाई रसम करत रहिन बेहान, तो वही का नौता दिए आई रहिन। काल भाई जाने रहा सब केहू नौता है, अपन भिनसारे से आवत जाया। हमका बियर हुआ है चली है। अच्छा, ऐसे बड़ी बियर से निखरी यही, और तू का हेरत हेरत हियाँ आए गई ना और बियर होइ गई। अच्छा अच्छा काकी, दुल्हनी के मुँह देखाई रसम है, ठीक है, ठीक है, भले बतायू। अपन एक दिन पहले से भाई नेवता हकार यह तिना के दिए इनका चाहिए कि वो कुछ लिए दिए के लाई दे लिए। ठीक है, बिहान अपन आउबे सब केहू भिनसारे से। जिज्जी तो भाई जमाए देहे हैं, तनी देखा तो दखिनाही, कतनी भाई जमत हैं। अरे जिज्जी जमाए देहे हैं, तुहिन दू मिला कहाँ हुआ बहुत बेकार लागत यह, तू दू मिला नहीं जमत यह, तुहू दू मिला तो कतनी जमत यह भाई, बढ़िया सजे धज के काने वाने में तो भाई बड़ा बड़ा कुंडल पहिने यहाँ दू मिला। का जनी कहाँ गई चटकीला काकी, लौटी दुलहिनी उलहिनी का आखिर बैठौती, ढोल वोल लाए के देती, एकाई ठिया गौनई ओनई गावा बजाते कि हुआँ नहीं दुलहिनी गौते ओसरियावा जाते। लिया भाई मोटका, सब केहू बढ़िया करू, आपन सबेरे से आए गऊ, तनी देर गाऊ बजाए लेत जाबू, नहीं तो अगर दिन चढ़े अउतू तो कब गौतू बजौतू, कब का हुअते, कब मुँह देखाई रसम हुअते। अच्छा काकी, कब निखरबू दुलहिनी के? लावा बैठावा भाई, सबके बीच में बैठे, आपन सबके उ देखू सुन ली हैं, और तनी देर गौनई बजनई होइ जाए, गाऊ बजाए ले बहू। हाँ हाँ भाई, लाई थे, लाई थे, लिया सब केहू अच्छा गावा बजावत जा, हम दुलहिनी के लइके आई है। मम्मी, कब नीक नीक जौन दुलहिन आई है, कब देखे का मिले हमका सबका? अरिया सेजल बिटिया, बैठा बैठा, गए हैं बड़कई काकी, अबहीं लइके आई हैं, तो के देखू। अच्छा ज्यादा उनके सामने बोली ना, नहीं जाने जइहें, जानो सेजल बहुत बोलत, ठीक है। हम तो नई नई दुलहिन देखबे ओए ओए, हम तो नई नई दुलहिन देखबे ओए ओए। आ गया है भाई हमारे पतोहिया, अब सब केहू गावत बजावत जा, देखत सुनत जा। अरे बड़कई काकी, हम सब केहू तो गौवे बजाउब करी थे और सबे केहू सुने हैं हमार सबके गौनई बजनई। अब भाई यही नईकी दुलहिन एक ठैया गौते पहिले। हाँ भाई, पहिले नईकी दुलहिन एक ठैया गावे तो। अच्छा अच्छा ठीक है, गाओ पतोहिया गाओ, आवत है एक ठैया, आवत हुए तो गाओ। अरे भाई शर्मात यह है, सबे शर्मात भाई, पहिल पहिल वो जात है तो। अच्छा भाई शर्मा ना नईकी दुलहिन, हम सब केहू तोहार सब मिला के जिज्जिन यही तोहार, तीनों मिला जिज्जिन यही। हाँ, हमसे सबसे कवन शर्म, कई रोज शर्माबू। गावा गावा दुलहिन, शर्मा ना, शर्मा ना, सब केहू अपन गावे के ही। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। माथे की बिंदिया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। माथे की बिंदिया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। हाथों की चूड़िया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। हाथों की चूड़िया अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। पाँवों का बिछुआ अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। पाँवों का बिछुआ अमर चाहिए, अमर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन जैसा वर चाहिए, हाँ वर चाहिए, पति जी की लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। जो वरदान मांगू माँ देना सदा, माँ देना सदा, कभी मैया मुझसे न होना खफा, न होना खफा। अब दीदी लोग, भाई, हमें जौन आवत रहा है, हम गाय दीना, सबके हुआ अपन सुनत गओ। हमें भाई और ज्यादा अच्छा गाना नहीं अउते, हम जौन अपने खिया गावत रहिन है, कहूँ जात वात रहिन है केहू खिया गाना बजाना गावे तो फिर गावत रहिन, वही सब भाई हमें आवत ही गाइन। अब भाई पता नहीं आप सबका अच्छा लाग कि नहीं लाग। अरे नईकी दुलहिन, एतनी नीक गौनई गाऊ, एतनी नीक गौनई गाऊ, यह दिना गौनई तो हमरे गाँव मा अबे केहू का नहीं अउते, जतनी नीक तुम गौनई गायू, मन खुश कइ दिही। यह दिना गौनई अबे कबो हम नहीं सुने रहिन है। अउ का नईकी दुलहिन, जीजी बिल्कुल ठीक कहत हैं भाई, बड़ी बढ़िया गौनई गायू, मन तो खुश होइ गवा गौनई सुन के। अच्छा भाई, जे जवन कुछ अपन लावा हुए दइ दिया नईकी दुलहिन का। भाई लिया नईकी दुलहिन, धोती लाई अही, साड़ी आपन पहिने ओढ़ी तोहरे ताई। Thank you जीजी। लिया भाई नईकी दुलहिन, हमहू यह का लाई अही और बनवाइन भाई यह का हम पहले से कहि के, हम कहिन आपन मेकअप वेकअप के सब सामान धरे वाले, चाहे जवन सामान एहमा धइ सकत हू, ताला लगाए सकत हू धइ के, बड़ा बढ़िया डब्बा है बनवाए अही। लिया आपन हमरे तरफ से। और नइकी दुलहिन भैया हमरे तरफ से पर्स, पर्स लिया भाई, हम पर्स लइके आई ही तोहरे ताई, आपन कहूँ आऊ जाऊ तो लइके आऊ जाऊ। सब लोगन का भाई इतना सारा उपहार लावे के लिए thank you, thank you, thank you. अच्छा, अब सब केहू आपन चला, खाना पीना के व्यवस्था होइ गया है और सब केहू आपन खाए पी लिया तो जा। हाँ हाँ बड़कई काकी, खाना पीना तो खावे जाए। अच्छा, अब यनका पंचन का दुलहिनी का लई जा और अपन परसुआ के दई दिया, खाए पी लिए, आखिर यहू तो भूखान हुए बेचारी। हमहू जात ही नौता खाए, हमहू जात ही नौता खाए, ओए ओए, हमहू जात ही नौता खाए। अच्छा सेजल, अपने चाची का देखू कि नहीं देखू? बड़कई काकी चाची के देख लीन, बड़कई काकी चाची के देख लीन, अब नौता खाबे, अब नौता खाबे। अच्छा अच्छा, चाची का देख लू, अब नौता खाबू। चला अच्छा चला, चलत है खाना पीना। तो फिर हाँ भाई बहिनी जीजी हरियो, गाना सुनिउ हमरे नईकी दुलहिनी के, अच्छा लाग कि नहीं लाग भाई? हमका तो बहुत पसंद आवा। आज ये दिना गाना हम पहली पहली बार सुनिन, आखिर जस पहली बार नईकी दुलहिन आई है बियह के, वही हिसाब से एकदम गाना गाइस, जैसे सोचिन विचार के आई रही हुए कि हाँ यही गाना गौबे। भला बतावल, इतना सुंदर गीत गाइस कि मन खुश होइ गवा। तो फिर भाई बहिनी हरियो, अब मुँह देखाई रसम होइ गए, अब खाना पीना के व्यवस्था होइ गए है। चली सब केहू अपन खाना पीना खाए ली, खाना पीना खाए के घरो जाए का है, आखिर नौता भाई खतम तो हुए अब। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताऊ जरूर कइके कि गाना कैसा लगा, और वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।